सच्ची में। भैया रे, तू विश्वास करा, इतना मेहनत करते, इतना मेहनत करते यार, दिन होइ चाहे रात होइ, चाहे दोपहर होइ चाहे शाम होइ। और बहुत खाना एक टाइम खाई थी, काम तीन टाइम करी थी। काका काका जिन करा, ब्लॉग बनावत ही, मारब गिरिया के तोहई। रुक जा पहिले। भैया रे, आप सब ब्लॉग देखा, निरहुआ रहा, बकवास करत रहा। हाँ। हम बैठे ही प्रिय सिंह के लगे। बहुत निक लागत ही, लेकिन मजाक नाहीं करते ही। जब ये आवत ही ना, तो बोले चाले में मजा आई जात यार। हम वैसे भी फिलहाल सब साथे बोलत रही थी, हमरे बात के बुरा नहीं मानत। अब गलत बोलबो ना की, थोड़ा मजाक ना करते ही। अब मोटुआ, और बताओ। ठीक बा। अगर भैया रे गलत बोलत होई तो फिलहाल चाहे जौने आईडी ब्लॉक पड़ा था, हमें बोली थी, कोनो गलत बोली तो ना है। वीडियो कबो काल बोल देई थी। भैया रे। भैया निरहू हन। भैया रे, अगर गलत एमू आवा, एमू आवा, एमू आवा। एमू आवा पहिले। गाइस, आप लोग रुके रहो। हाँ। भैया रे, अगर गलत बोलत होई तो अपने दादा बाबा के लिया आया। दादा बाबा के लिया चलाया भैया, कौनो दिक्कत ना है, अगर गलत बोली तब। वैसे हम क्यों करिए इतना है। आज मूड के बात आए भैया, अगर देखा अंड बंड थोड़ा बहुत निकरू जाए तो यार, हंसावत हम ही नहीं तो सही के। हाँ, मारत पीटे जिन जाया। मारत पीटे जिन जाया, नहीं तो अकेल गाँव में घूमी थी। सब पागल समझत हैं ना, का दो चार जने मिल के जौन हुई चौराहा ढचर डाई। हाँ, ये यार। काम जिन क्या, और ब्लॉग में बना रहा जाए, काहे से कभी ऐसे बोला था, ये भाई जवन खतरनाक सीन आए, पहिनावटी हमार कुछ आज अलग है। तो कैसे कि बैक कैमरा के दिखावत ही, पहिनावटी हमार बा कैसे। सीन देखा कैसे है, गाइस, ये देख लो, एकदम मच्छरदानी चापम चाप हवा है। एक नंबर पजामा पहने, बनियान फटी है। अब सब जान गए होगा सीन हम कैसे करे वाला ही। ये बनी ही हमार मेहरारू वीडियो में, हमार आई है भतीज इनकर आई है चंठुआ। हाँ। वीडियो शूट होता है चंठुआ वाला, काफी कमेंट आए रहा। तो भैया चंठुआ वाला पार्ट 3 बनावा, पार्ट 3 बने शुरू हो गया है। आए 4-5 दिन आ जाए, मजाक ना करती, आ जाए। तो आप सब ओका देखा जाए, भरपूर मजा ले जाए, कमेंट करा बढ़िया बढ़िया, ताकि पार्ट चौथा लग जाए। हेलो। अब भाई नाली साफ करो, नाली में गिरे, आप सब मौजूद है, अगर देखत रहा तब लोग नहीं टिक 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 भगाई देबा, तब देखे न पाऊगा। तो इनका साइकिल लेके चलते ही नाली में चलाओ चली। चला, अब चली हो, अब। गाइस जी, आए हैं पेलन दास प्रतापगढ़ से। चुनी उनी बांधे हैं, एकदम हरियाली लग जाती है, चुनी उनी बाढ़ जाती है इनकर। चुनी भाई बाढ़ ये, मनता माने जब तक बियाह न हो सारे, तब तक चुनी न कटाओ। हाँ। लड़की वड़की कहूँ दिखाए भाई, आप सबके नजरिए में तो बताया इनकर पहले लगवा दिया। हाँ, हरदी रसम करवाओ। हरदी रसम होए भाई जाए। 5 साल बाद शादी। लड़की कमात धमात रहे, काहे से हम कमाब धमाब ना, इसे घूमब टहरब भाइये जाइए, ऐश करी हम। हर हफ्ता हमका पैसा चाहिए, 1000, 1500। बाकी घरे काम धाम हम कर ले भाई। घरे काम धाम हमसे फिलहाल खाना उना बनाई ले थे, झाड़ू पोछा सब कर देबे, बस खाली तू कमाओ। अब हम खियाओ। खाना पीना हम बनाई दे भाई। 150 रुपये। अब हर हफ्ता 1500 दे जाओ बस। उतना यार, कुछ ज्यादा हो गया यार। भैया। और कोनो उ ना आए। 1500 कुल मिलाए के इनकर बियाह करे के मकसद यही है, कमातन धमातन है ही नहीं आए। तो आप सब अगर कहूँ लड़की देखा, इनकर हल्दी रसम करवाई दी, 5 साल बाद बियाह करवाई दी, जौन खर्चा पानी होई, हम अपने हिसाब देख ले। हाँ, सही है। भैया, फूफा ही अपने हिसाब दिखाई पड़े। अरे बाप। नचनिया बनी यही ने, नचनिया। बाल कटाई ले, वो बियाह पड़े वाली है। हाँ। अब हल्दी रसम में चले गए सब जने एकदम चाप अरे के। भतीजी बियाह डांस बहुत करेगा बढ़िया से, जम के। नहीं। हाँ यार, सच्ची में। ये बहुत मस्त लागत है, देखा इसे पूरा। क्यों रे? अब देख ले जा, गांव के बड़ बुजुर्ग आदमी हैं, हमसे गलत ना बोली, सही है? मुखिया जी। बता दिया। अगुआ। सही है कि नहीं? हाँ, सही है। सही है। बाटा भले? हाँ। लाइक कइ दे जा, का लखात है? अब तो बोलत है। देश भरे के लौंडा लफाड़ी सारे हमरे नलका पइहें। इहिम सारे कुरकुरे खाए खाए कुल इहिम बहाई देही। अब मेहरारुअन बड़ी लबलबाही यही। अइहें मुँह धोवई, त इही खेखार खेखार थूकिहें। क्यों रे? नाली हम साफ करी। हमार नमो का हुआ? बेचू, बेचू। बेच, अनाली साहब ने बेचू। काका अपन नाम भूल के हमार नाम का हुआ? अनाली बेची, ससुर साफ करें। तो गाइस, काका ने अपना नाम खो दिया है। कहाँ है उनका नाम, कुछ पता ही नहीं है। काका किस जगह है? बेचू। चला फिर से लगाई देखता है। भंडारी लाल हो, हम खड़ा बाटे। चले। भंडारी लाल उधर है। चले। चला। रेडी? देश भरे के लौंडा लफाड़ी सारे, आ इहीं घूमत घूमत हमरे नलका फ्री पाए हैं। सारे कुरकुरे खाइहें, तेमे लइया के झिल्ली बहाई देइहें। मेहरारुअन यही कौना के एकदम पगलाई गई हैं। दतुइन करिहें तो खेखार खेखार हमरे नाली में थूकिहें। क्यों रे? सरवा गोरवा फंस गया था। गर्ज होई ते बैचू ससुर साफ करें। बैचू ना। बेचू ससुर साफ करें। हो गया, कट। बहुत बढ़िया जोड़िया है ना। ठीक है, बहुत बढ़िया। रेडी? सही है, सही है, ये तो सही है, चला। कवन सार? चंडुआ निकोर गया। रह गया सारे। अरे ससुर, जो साइकिल चलावे सहूर ना यहाँ। का बता? का साइकिल चलावत है? पेल दे सार, जोले नरदौना साफ करत रहे, ओमे हम गिर के देखत रहे। अरे मेरे राम। जब इनका ससुर के नेवता हकारी बंद हो गया है, तो कवन जरूरत है हमें दुबारे आवे के इनका? ए, तो के मारत रहा भाई से, तो मन जब बड़ पीटे शुरू कर दीने, हाँ? मारब ना, मारब ना। ए, तो बाबू के रहीम ना याद रख, मारी जब बड़ रात 9 महीने बाद आऊ। बाबू के रहीम अगर आज योजना का सब कार बाहर, तो पहले घरे भाग। जौनी का आई है, चला जा, चला जा, इज्जत, चला जा अब, जा। कौनो रिश्ता नहीं, जा। देख ले बुआ, देख ले, देख ले, अब ये नहीं ना लागत चिन्यारी के। समझाए समझ में ना आया तो जा तू, हाँ, पहले बता दही। जा तू, हाँ। खाना निकाला, भूख लगा है, अब ना साफ करा। हाँ, पहले नहा धो, उठ भैया। अरे पागल। पागल। अपन सहूर देखिए ने। आया। अब वहीं ठीक मारा तो है हम। पहले ही वाला काम करत है। सारे नरदौना में गिराई दिहन। खाई ले तब तोहका बताई। रहा इतना देर, कौनो कीमत पे। पगलू ये कर रे, ए मोबाइल। अरे नहीं तुम लोग, हम उठे कहे तो हमरे खाना में पाद दे है। काहे नहीं काट पर तो हमरे घरे आया जिन तू, ठीक है? अब जब पतवास लाग रही तो गैस छूट गई, का करे? हाँ, पतवास लाग, गैस छूट गई, का करे? तो का हुआँ बैठे के चाहिए ना? हाँ, हुआँ बैठे के चाहिए, छिनारी के। अब जना जान के पादे है। और को जान कर अरे, क्या? का हुआ? काहे मारा था का? अरे, मारे में घरे खाना खा के घर उठे के, ना खाना में पाद दे जो ना है। अरे भगवान। अब वो के खाए, दूसरा खाना लइ आवा। पहले लील, पहले लील, जौन मुँह में लीने है। लील ले बना दे, 5-10 तक खाने में। गंधात बहिन, खाना दूध ना खा, दूध खाना लइ आओ। खाना खत्म हो गया है, खाना ना आया है। खाना खत्म हो गया? हाँ, टंटू कुल खा लिए। इनका ससुर के ना उल्टे सीधे काम लागत, हुआ बैठ ससुर खाई जाए, 5 दिन खाना में। ऐसे तो मत जीव भी आई गया है। एक किया सारे के। लड़का है, लड़का के हर में से मार दे, चलो। चलो।